कनिया। हाँ दीदी, का भा? तनिक जात रहे नैहरे। हाँ। तनिक उहे गड़िया दइ देतू। गाड़ी माँगे आए हैं। गाड़ी उ हमरे नैहरे क गाड़ी आ, हम ओका गाड़ी केउ क ना देई। अच्छा, ई बतावा, तोहरे नैहरे के आटे, आ रकमवा के लगाए रहन है? हमार बाप। तोहार बाप लगाए रहन है? और के? आ हियाँ जौन हम गढ़ाए के दीन ही? अरे तो तू गढ़ाए के दिहू, तोहार खाँचा रहा है। अब ओहमे हमार कौन गलती है? जिन देहा हो तू। तो ओहमे तोहरे बापा को फर्ज रहन, जब हम लगाए हैं तो वो देहेन है, ठीक है? हाँ, तो हम सीधे से बात जानी थू, हमारे नैहर के गाड़ी है, हम ओका देब ना। ऐसे कैसे न देबू हो? कहाँ गा तोहार भतार? हे भतार, भतार जिन कहू, समझू कि नाय? हम उनका से पाले ही, से पाल के बड़ा कीन ही, ठीक है? का हुआ भौजी? ई बताओ, हम इतना तोहका खवाए पियाए, से पाल के इतना बड़ा करे, इहे दिन देखे भी ना? अरे का भा, बतिया का भा, कहीं झगड़ो कर दिया? जात ही नैहरे, बताओ, हमार भाई बीमार है, ऐसी गाड़ी मांगत है तो गाड़ी ना देती यहाँ। अरे भाई, गाड़ी उनके गाड़ी के मलकिन हो, हम तो वही ना है। भाई बीमार है, एमा कौन बड़ी बात है? हाँ, जब जब घरे में गाड़ी है तो का करे सवारी शिकारी हेरी? ओमा तेल ना आए बा। ई बताओ, तू गाड़ी न देबू? नाही भाई, न देब त न देब, कह दिन तो कह दिन, एमा कौन बड़ी बात है? चलत ही, ठीक है, हम चलत ही बुढ़उआ से कहे, देखी तू कैसे ना देतू। हाँ, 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 जा, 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 जल्दी जा, जल्दी जा, बताई दे, जा। हमका ताव ना, तो बहुत बताई। आ जौन मेहर गुलम्मा है ना, इनका तो भाई हम ठीक है हम कहा था, और कुछ मांग ले तू दादी, लेकिन अब गाड़ी के मालिक हम ही, अब इनके नैहर गाड़ी है, तो उनका हम कैसे मालिकाना ले ली, बताओ क्या है? और कथो भी ना तो ना कहे हम मालिक ना यही। वो तो कहते ही और जौन कुछ मांगा सब हाजिर है, जौन हमारे बनाई है अब। इनका यहाँ ले जा, ले जा, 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 जा। पैदल कहू को बैठा ले, अपने भौजी के लिए जा। रुका तो भाई, बताओ तो, तू जौन है ना, तो सीधे अंगूरी घी ना निकल, अच्छा। अंगूरी बिना टेढ़ करे। अच्छा, हाँ। तो बुढ़ऊ के लिए क्यों वो? हाँ, लिया तो अउबे करब। जा, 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 जल्दी जा, नहीं कतो चला जाइए। का मोहे लागत हूँ, मारत हूँ, हो कि फंसा देत हूँ बिना मतलब तो के। काम का फंसा देता है, भौजी यहीं ले ले जा, लेकिन हम गाड़ी थोड़ी दे। हाँ, हाँ। कहा तही? का बा? ये घसिये उचरबे कि औरो कोनो काम है? अरे, और कौन काम है? बतावा, हमरे भैया रहन बीमार, हाँ। आ छोटका से गाड़ी मांगे, हाँ। आ गाड़ी दिही ना है, आ उ जौन मंगलवा दई झरकनाती बा, उहो मेहरी के कहे में चलत बा। अरे, कतौ आवे जाए के रहे तो गाड़ी न देंगे? हाँ, कहता हम गाड़ी के मालिक ना है, बताओ, इनका से पाल के यही दिन बेटा बड़ा गाड़ी। मांगू उनसे? मांगे, दोनों परानी नहीं कर देन भाई गाड़ी का। चला देखी तो। चला तो। चला देखी, कैसे ना देइहैं हो? जैसे जना था उनके बाप गाड़ी खरीद के दे बा। ए, आ बाटी, इनसे पूछा। का बोलनिया? हाँ बाबू। चाबिया कहाँ बा गड़िया के? कतो नैहरे जवनिया है जौना। हम का करी जइहें नैहरे तो? तो चाबिया दे तब तो तबे जइहें। हम गाड़ी ओड़ी यहाँ पे देब ना चाबी ओबी। काहे बरे? काहे बरे देई? उ तेल से ज्यादा तो मोबिल पियत है। चाहे जौन पियो। आयो रे माँ। ये बाबू, 2 लीटर मोबिल में आ सर्विसिंग करावे खोज अरे तो यार, तो इमरजेंसी मनई यार के मंगनी दे दिए थे। अरे हम कहा तही, जब सर्विसिंग करावे खात है तो केहू के रुपया ना निकरत जेबी से। काहे बरे हम दे दिया पे गाड़ी देबो अब ना, जा चली जा यहाँ से। देखे इनके, इहे इनके सहूरा। सहूर देखा मारा। हाँ, वाह, मार रोज रोज तू सब किचाहिन करे यहाँ। अरे, वही गड़िया बरे, गड़िया बरे की गाड़ी ना खरीद पावत यहाँ है। अरे कक्कू, ये रुपया चोंगे चोंगे धरे जाना थी बस, और कुछ ना जाना। हम कहते 10 जने चढ़वैया हैं घर में, तो एक गाड़ी में कैसे काम चले, तू बतावा। ये बतावा चाचा, गड़िया हम कहा था इनका से पाले बियाह गवन करे, अबे हम गड़ियो खरीदी, सारा खर्चवा हम करे, अबे हम गड़ियो खरीदी। ए यहाँ होशियार कक्कू, ए लखत यहाँ खेमलगाई जा तब चीज बनाऊ, हम अपने काने सुने ही, हमार चीज व्यापार व्यापार, ओका मारे टेढ़ मेढ़ कई दे, तोड़ तार दे, फिर बाद में हम केथम ना होवे। नहीं, नहीं, हमेशा तो नहीं मांगत। हमेशा ही मांगत ही, कतो नैहरे जातियाँ, कतो फुफुऔरे जातियाँ, कतो अजियौरे जातियाँ। जात मान ले, एक आध घंटा तो लाइके जाए न सकत अरे ना। औरो के मिल जाए, जाए गाँव में हेल ले हमार। ई चीज ढेर दिन से होत बा ना। ई बतावा, मनई के जीव जाए, इनका खिलौना लागा है, मनई के रान परोसी के जीव जात रहा, तो मनई पहुँच जात है। इनके बतावा, पत्थर के करेज भा बाटे। हाँ, हमार पत्थर के करेज आटे, जा हम ना देब, जौन करे खो अब ना देइहे, का करबू? रुका। अब मान ले, पाए यहाँ अपने काहे ना देइहे, देइहे। चल, हमारे कहा माना, एक दाँव और दे दे, लेकिन अगली दाँव पे खरीद लो भाई, और का बताई, एक दाँव देवा देते हैं। ए मंगल भैया, हाँ। कहीं गड़िया दे देता यार, पिसावा यार, गेहूँ। का गौना भरे में दझरुक नाती हमरे गाड़ी बाटे, चला जाया फलवंशी से। अच्छे लागत है। अब तकलीफ बा इनके, जानत हो घरे में, हाँ। उनका गाड़ी ना देवैया। यार, तोहका तो एक दी खास है, लेकिन अब यही माँ यह देखा था, अब वो सच्चा अच्छा चल दिया। पहले हमू सुना। बाद में आया। अगर तोहका दे देबे ना, फिर माँ बात और बिगड़ जाए। घरे के माँ जड़ाया, जा तोहका आने दे दे। बाद में जा, जा, जा। बतावा, लौटा दे गाड़ी, तुम गाड़ी उड़ी क्यों ना दे, ऐसे लौटा दे जेल में। ई बतावा, लौटाए देता है, जब आज तोहरे गड़िया होइ गया, कल गड़िया ना रही ना, तो उही गड़िया मांग मांग ले आवत रहे, चढ़त रहे। हाँ। सुना, सुना, सुना पहले हमार बात। उ हमार उनका मैटर है, हम समझब, तोसे का मतलब है? तू अपना झेला। अरे, हम कहा तो है, शादी किहेन, बियाह किहेन, हर एक चीज किहेन, अब गाड़ी देन तकलीफ है तोका सबका? ना देब, और बतावा का करी? देख ले, ऐसे मन बढ़ भाई। हाँ। एक दाईं दे, हम तो कहत ही, एक दाईं दे, बीमारी के बाद क्या, ओकर बाद ना दीन जे, कह दे फिर खरीद लेंगे। हम कहत ही। खरीद न लेंगे, जितना पैसा लागे, हमें हिस्सा दे के पड़े। हम कहत समझ गया कि नहीं? ऐसा नहीं होता है। बाबू, हाँ। आज ऐस कहत है, अभियान जब अलग हो जाइए, चीज बरन बनवे लगे, तो हमका हिस्सा देंगे हम ये। कहत ही, अलग हो जाइए, तो जब अलग हो जाइए, तो पूरा एकदम बंट जाए सब, ओकरे बाद अलग करिए, तो तू आपे बने, ये आपे बनाइए। इनके चीज में फिर हम वो आधा आधा काट काट। हाँ, आधा आधा काट काट। अलगाने के बाद तू आपे बनवाए, आपे बनवाए, ओमा के के हिस्सा? इहे दिन का हुसियारई आटे। हाँ, चतुर यहाँ अबे कुछ बनौती नहीं ने। सोचत यहाँ अलग भए के बाद आपे जाब, रुपया रहबे करे, खटाखट एका लाऊ, ओका लाऊ, हमार बची रहे एकदम, नहीं टनटना रहे एकदम। हुसियार हम ना यही, तू वहाँ हुसियार। आज हम हुसियार होए तो हमहू गढ़ाए घूमी, नाही तोहका गढ़ावे चक्कर में ना हम ई भूल गए हैं कि कल के लिए तू हमरे मूड़ काट लेबू। हमका एका ना पता रहन है। अरे बाबू, रुपये तो हम ही देत ही। एक काम करे हो जाता, जिन गढ़ाए होता। अब इनके बाबू में बांटा है। हाँ, हमका बतावा। झगड़ा खत्म करा, एक दाईं गाड़ी दे। हाँ, जा भी दे। अभी बतावा। हमें से कहत ही, एक काम तू ही न करते, यही कन्हुआ बैठा लेते, भौजी लिए एक दंदना चला जाते। और का? हमार गड़िया ना मोबिल ज्यादा पिए थे, तू जाना था। खड़ी करा ले तो तू कैसे घोड़ा ये ले जाएगी, जाएंगे तोरे रह जाए। मोबिल हमरे बिना मोबिल पियत गया। वो तो आ इनका ए नहीं पी लेत होई। हमारे बारे वो पानी पियत है। मार साले का खोपड़ी तोड़। ना रही है तब तो आप हाँ, तब आप जैसे मन कहे तैसे करे, जा, चला। चाहे ओकरे बाद दे, हाँ, चाहे जी दे। बस, चल, जा खूंटी मुंह जा ले, लेकिन आज के बाद कसमे नहीं, अगर हमार गाड़ी लेंगे तो का बता देत ही हम। देख ले, देखे इनके रोज। हाँ, चला, जे गा, तू कैसे पावत गया ना, जा। नहीं तो हमका कसम खाए का तो हमें के गड़िए न ले। आज खड़े रह दे। आ जितना गहना पहिने या, आ सारा गहना ना उतार दू, हमें ना ले लू, ओहे मंगलवा दई झरक नाती खरीद के ला ले, ले ले गहना, ले ले गहना। हम उतार के दई दी। सब फेंक दे, तोरे मुंह ना बोल। हाँ, हम फेंक दे, फेंक दे। जा। हाँ। ले ले तू। गहना ले ले, गाड़ियो ले ले। ये मंगलवा चढ़ाए बा अपने नानी के मूड़े पर। हम का के लतियाई का सब पई? तू आज ओका दाबे होते ना, तो इतना मर्दन ना भय होती। अरे हम कहे पहले पहले यार, ये 2 साल तो मान ले उनका दुलरबे भए। हाँ, दुलारे हाँ, झरुक नाती। ऐसे खिलावत रहा। मौका पाई गए, खोपड़ी चढ़ ली। चढ़ लिए बेटा। लोढ़ा लेके वही भीतरे में कूटे ते झरुक नाती ना, तो तू ठीके हो जाबे। जा, अच्छा, संग रह जा, चाबी लेके आवेगा है। ले ले, लिया जा। अरे रहे दे, हम सधने चली जाबो। अरे बबकी लेके जा, फिर देखा जाए। सहूर दे के हमका ना चाहिए ओकर गाड़ी। ना दे तो गाड़ी एक और खरीद लीन जाए। सबको पैसा मिले के, हमको कुछ दे दिए, कुछ तू, कुछ उन्हों से ले। खरीद ले। हाँ, हाँ, सधने से जाए कर हम तब आए तनी देरी छौछियानू। आ देखा, फिर आ जाए कि, फिर आ जाए। सधने से जात यहाँ। चली गए हो तू सधने से, ना कुकुर झांकता है, ना बाहर भूकता है। है ये यहाँ। अरे, एकरी के से नाम तो हम कौनो देश दुनिया में इतना बड़ा गाँव है, हम केहू का ना देखे हो। नागिन यहाँ, नागिन। चल रहा, चल, भाग यहाँ से। देखे? जवन की चाही करे यहाँ कारी बगल सुने तो उहम बेइज्जती। अरे, ये कहा था हमारे यहाँ गली गंधवा दे, आज तक का हमका रान पड़ोसी क्यों कहीं ना सकी, मगर एक मारी गाँव मोहल्ला गंधवा दी। अरे, कुल बेइज्जती चला, चला, चला। चला, गाड़ी जान थोड़ा पर दूसर एक ठो खरीद ले जाए। खरीद लेबे करब का, ये इतनी नाकिस ना जानत रहे, इनका हम आपन लड़के बच्चा समझ के से पाले, मारी हमार जिंदगी नरक बोध है। अब लिहू, 10 रुपया चीज दे, देखी दे झरोक नाती मंगलवा का का ले आए, अपने नानी के ले आए, खियाए, अब देखी का का देत है ने। इनका दे झरोक नाती बताई थी, हम जात तो है ये नहीं रे, मार भाई बीमार है, इतना कलेश करे आ तोहका ना जरी याग न देबई, एक कटी चवन्नी पाई जाओ तबे तू जानो।